भौजी, साड़ी मंगाए रहे, देखा तब भगवती गाड़ माटी माटी दइ गए। माटी दइ गए बा, बतावा, हमका माटी जना घर में लगावे, लीपे पोते के का माटी मने ये दरकारत है। ऑर्डर करत नहीं है, तबे तो माटी पैक में मंगाए, दूसर कह रहे ना, चले आए हमरे में। बस बताओ तो का? नाही बिट्टी, बताउब ना, तोहार पापा बहुत बिगड़िहैं। हम साड़ी मंगाए रहे बिट्टी, तोहरे पापा के चोरी तो रुको जरा, सबर करो। 5000 के देत रहा हन। अब मोबाइलिया में देखे 2000 के उहे सड़िया रही ही ना, तो उहे बिट्टी हम कहला ऑनलाइन कइ लेई, तो उहे यार सड़िया मंगाए रहे, सड़िया के संती हम माटी दइ गए। तोहका पागल बनाइ दिहिस। हाँ बिटिया, सही पागल बनाइ दिहिस। इसे छोड़ दे, ये जबरदस्ती करती है। Sir, sir. अरे, लगिए रे, कहाँ जाते? तो रुको जरा, सबर करो। छोड़ा, छोड़ा। कैसे छोड़ दी? हमारे लायक पहले उड़ दे दिया। छोड़ा तो है कि तोहरे ना हम तो एफआईआर करें। ले जा हमार चोरी। मारो लागब ना, का हम चल, ले, ले, ले जा, लेकिन आज के बाद दिखाए ना पड़ी। हट। चरौती है, जबरदस्ती कर दिया। अरे भगिया, गुजरा हो रहे, तनी खेमे लागे ताकि ना कभो पारे ना होई के बा। निरावत है कि तोरत है, खीरा का है? ले, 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 आपन ओढ़े के ना है, तू आए के जोन हाथ ओढ़ लिहा खीरा काका, खाई परे तेज बाटे। अरे हम तो कहे कि एक मारत पे वो बाढ़त ना है, इतना बड़ा बड़ा फर लाग है। निरावा गोड़ा तो नीक लागा खात। उठ जा हियां से। तो रुको जरा, निरावा जल्दी, सबर करो। काय हमें निराई, हमरे तोरे बिना दो तीन डब्बा करे, तोरे बिना नहीं है। का निराई बताऊ बे? तब हम निरायन नाइन तो का निराई? का भाई? का भाई देखा? है। मतलब दतवा से उचार लिया। खाबू का आएगा? खुरपो का आ जाए? निराव चक्कर में ना आया, कहे वो चली खीरे का कर तोरी। ना, हम जानत रहे कि हमारा पेड़वा बाढ़त ना बा। हमारा को उचारे लागे, तोड़े लागे। निरौते रहे, लेकिन तोहरे समझ में ना आवत रहा, का करी? कुछ घरहू काम करे सोचा करा। एक आखर सांस ना लेन के मैं से करे ही झगड़ा। आज ये तो आज पहले हमें धर के पूरी दे ही जाए सही। जरा तो का लाए जरावे और लागत आग घाम। छेड़ी भेड़ी पाल ले हैं तो मारब ना इसे चढ़ाला। रावत नहीं है ना। देखा भगवती गाड़ा इतना झगड़ा लड़ाई कई के आए, एक आखर सांस हमसे ना ले के मैं के करे ही आवे छेड़ी चढ़ा के आज इनका हम बिना मारे छोड़त ना। आई गया कमाई के? कहाँ गए रहा बराती, झगड़ा कैसे आया? पुलिस आए रहे। पुलिस आ रहे हैं। कैसे पता लग गया पुलिस वालन का? लागत है खाई आरोपण कर दिया रहन का। आय? बताओ, ई कैसे जानती है? 4 साल का समय बीत गया, तबे याद है कि 30,000 दिन रहे। अगर इन्हें पाए तो गाँव में और गुहार मचाए। समझ रहे हो? ऐसे है। समझ रहे हो? इनका यार वार झमेला फंसाए रही, पर धनिया के निकल जाए तो बताई। बहुत बोलत नहीं है। जानती है, गुहार ना बचावा, तोहका पटवा कॉलोनिया से मतलब बा, अपनी जीते जा बस। का दीदी? अपनी जीते जा बस। अब तो ये 5 साल हमारे बीतते हैं, अब इसमें कहाँ से दे देबे? अभी अगले साल, अगली पंचवर्षीय आए, वो हमें तो दे पाऊ। अगर अब न दे पाओ पट्टवा, तो हमार पैसा लौटा दे प्रधान। अगली प्रधानी में आवे या ना आवे। अरे, पैसा खर्चा है कि पैसा थोड़ा धरा है, पैसा ना मिल पाए भाई। ये है, ऐसा करा, तू निकल जा। ढेर बाहर तक किया, ढेर दिमाग खराब कर दिया। अब देहे यही तो ए, यार, क्यों सामने दे यहाँ? जा, निकल जा। जा, दोबारा एकरे नाम पे ना आओ। वाले कपड़े के ही याद, याद हो। चलिए फिर। चलो, जैसे हमें बताया। बताओ, का हालत खराब है, पैसो ही से, अब थोड़ बहुत रहे तो बतौबे ना करब। कोशिश करब कि डॉक्टरी ना आवे, कोई ठीक है। फिर आया, जल्दी ना आया। अरे, तू सब तो बैठा है, ये सोचे कि सब मनई बीमार होइ जाएँ। डॉक्टर सब सोचत हन कि मनई सही रहें, हमके मरीज बीमारे रहें। इसे कौनो भी काम होइ जाए, जे जौन काम सीखे रहत है, तो सोचत उहे काम बाढ़ा रहे। हम तो कहा भगवान जल्दी आओ, समझ रहे हो? रोजी ना हो। समझ रहे हो आप? का सोचत या मलकिन? 15,000 के ही साड़ी देत रहे, अबहीं 15,000, 10,000 के सब देत रहे। फायदा है, न जानी बुढ़वा खामी आवत बा, ओकर दिमाग चढ़ गया। पानी मांगत रहन, तो फायदा है, ले लिया। 2000 के सड़क तो खरीदे रहे हैं, जौन सड़क ये पहले कपड़ा बनाए होत हैं, वह 2000 खरीदे रहे, 10,000 में इनका दे दिया, कहीं कौन हमारे खर्च जाता है, 8,000 मिल जाता है। तो रुको जरा, सबर करो। पहली नहीं कौनो देखिए, छोड़ छाड़ ली। ला, पनिया। बाटो एकदम बेलालिन का। पनिया पीबे, भगवती घाट जाके ये बेलल्ली वहू बनावत है। एक गिलास पानी मांगे है ना? एक गिलास मांगे, मनई बच्चे मीठा सीठा लेता आवत है। पी ले, आजकल ये पानी की हवा बा मनई के। खाना वाना लावा, का बनाए हा? कटहर। कटहर बनाए हा? ओने सहूर, ओने सहूर बा। रामजादो। कटहर खवाई। चुप है, जे भगवती जाओ, चला जाओ। सब्जी काहे पूछे का बनाए हा, काहे कटहर की सब्जी? हमका डंडा लाए मारे हैं। आज चुप है, दे वो खइहे, खइहे चाहे जो खइहे। बहुत मारा में तेज है। खिएबो करे, मरबो करे। आज बाजार गया ना? ओकरे माने काटे के ले जाता है। नहीं। अरे पैसो खाए लेती है। जानती है, बजरिए के ले जाए खोस ना। बोलता है फिर। आय। वाह, वाह, रखा हुआ। हाँ, तो हमार रसिया ना ले जा। तो? कान पकड़ ले, लेके जा, हमार रसिया पकड़ बधाई दे। अरे, तै थोड़ा कान पकड़ के ले जा। पगहवा साइड ले जाते हैं बल्कि। पगहवा साइड ना ले जा, कनवा पकड़ ले जा, पगहवा हमार धई जा। अरे भाई, बाजार के टाइम निकली जाती है और कनवा पकड़ के। तू है बाजारे बाजार। तो? मतलब एकर माने काटे के ले जाता है। नाही, नाही, काटे ना ले। बाजारे बाजार जब से आए हैं करत, उधर के मार छोड़िए ले जाए। थोड़ा पकड़ा था पैसे। चल ये, जाइए। ये कौन जबरदस्ती है चल जा, भाई? चल जा यहाँ से। बाहर कहाँ होती तो जियावत नहीं जाती दिखावा। इनका खरीद के रहा भाई। जानती है? ये सुलह वाला साइन कही दिया था। जानती है? ना। का लिखबू? हमें लिख दो, घरे चाहे जौन केहू, चाहे मारू गरियाऊ, चाहे जौन केहू, कह दो कि बिट्टी के पापा बहुत मयाई थे, इनका कौनो, इनसे झगड़ा न करब, इनसे कौनो काम न कराउब, हम सब काम कर लेब, झगड़ा करिहें तो हम झगड़ा ना करब। ये सब लिखे जो है। घर आ जाए, चाहे जौन करे, उसी ना मतलब बा। इतनी लंबी, इतना बड़ी हम ना मास्टर आई भाई। और अभी तो सिर्फ रुको। अंगूठा लगाए दिए, बस। चला, साइन करा, हम लिख देते हैं। पूछब जौन ओकर बताऊबू। तो कितना तो अपने मर्जी से लिख दे। हाँ, अपने मर्जी से ना, जौन पूछब ओकर बतावे के पड़े। तब तो लिखब, छोड़वावे के होए तो। जानती है? आज छोड़ावक ना, ना, तोहका पैसा हमरे का कोलिया के बाहर वाला आई दे दे है। ओकर मतलब ना बा। हाँ? ये हमें जौन बोलत है, ओकर बतावा। ढेर के अंग्रेजी हमका ना बतावा, जानती है? लाओ, नाम बोलो, नाम बोलो। एफआईआर लिख देते हैं, ध्यान जाए सुलह होबू खुदे। नाम बोला। नाम ना ले सकी। बड़ी संस्कारी है, नाम ना ले तू। आधार लाई। रख दो, यहाँ पर रखो। आधार में सब लिखा है। अच्छा, इतनी संस्कारी है, तो अगर एफआईआर करती है। अरे कम से कम कजान डेरा से जाए मारे तू ना। तो का पता तू ही मारा था तो। जब अगले ना अरे एक दइहे, दू दइहे तो एक देबे करब। समझ रहे हो? हाँ, तो जब मौके पर अगले ना आया है, तो एक आदमी थोड़ो मान लेंगे। ऐसे कैसे लिख दी? सही सही बोल दे भाई, फिर मारे। झूठे बोल दी का, हमेशा ऐसे रहे। चला। कहाँ जावे, सबसे लिया गया। हाँ, कान पकड़ के उठा बैठा। हाँ, तो काम ना करता है, कैसे काम हो भाई? काय हाथ से उठा बैठा? अरे, इतना काम बा अबे। हाँ, अबे हमरे लिए कम है। अरे, तोहरे लिए कम बा, लेकिन हमरे लिए ज्यादा बा। हाँ, कान पकड़ के उठा बैठा, तब हमरे विश्वास है कि तेरे मन के ना कर दिया। अरे, हाथ काम ना करता है, कैसे करी? हाँ, चला, पर एक दवाई है, हमको ले चला भाई दवाई क्या? अब है दवाई क्या? और का? हाँ। ऐसा है, यही घरे आवा तो चली। ऐसा कौन समय बा अपना? क्या घरे आवा? आओ कहीं चली। जा, जा, जा। आप लौट के आवत तो बताई तो। आवत तो। ऐसा झूठ बोल के निकल गए। अपने चला गए, हमका बहाना बताए कि चली, जा घरे आवा तो चली, हम चले तो अपने चल पड़े। आ जावे तो बताई, देखी कई दिन में तो खात है। ज्यादा गर्मी चला जाओ वहाँ। पानी चाय साय पिए। आओ रतिया में का बोलो। संझा होई ना लिया है। थोड़ा झंझट जा रही। बोल अपना भांपो। देखो, ठीक है, ठीक है। ये छीली मारा है, है, सुना, सुना। अब का? वो तनी छील के कहाँ जाता है अब? अरे भाई, हमरे बस का ना है, चाहे खाना मिले चाहे ना मिले, वो अपन खाना उधरे रहा, हमका जरूरत ना है। जा भाई। जा, जा भाई, आगो तब तो खबर पाई, चला। जा घूम। अच्छा। चला ठीक है, हमसे का मतलब बा? अरे, जब पैसा चले गए रहत, किसको बहुत होशियार है। अरे, तो ऐसे थैली यहाँ चोर काट लिए थे। ला, 10,000 है, पकड़ा। अरे, पूरा है, पूरा है मलकिन, चिंता ना करा। ठीक है, ले जा भाई। ले जाते हैं मलकिन। भाग, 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 ना, बाहर लगा दे। चोर, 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 चोर। अच्छा, अच्छा, नहीं, जा, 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 जा। छोड़े जाता है जबरदस्ती, चोर, चोर। अरे भाई, अब ठीक है, ठीक है, अब जाते हैं, जाते हैं। मेहरारू झांसा फंसे के ना बा। मेहरारू थोड़ा होशियार रहे, दूरी रहे।